का दखिनहा, पूरा बाजार खरीद लिहू, अब का खरीदबू? हे भला भाई, इतना गुस्सात काहे है? भैया, कपड़ा के दुकान बा, सेल लगा बाटे, तो तनी दो चार ठो साड़ी खरीद लेतन। चुपचाप चलो अब घरे, साड़ी खरीद लेतन। घर में अलमारी साड़ी से भरी बा, यनके साड़ी से अघउआ नाहीं होत है। देखा गोलुआ का बप्पा, हमें गुस्सा न दिलावा, यही बाजारे में नहीं तो कहबा कि हमार इज्जत उतार लिहिन हमें गारी देके। आ तुहे नाहीं होत है अघउआ, मुँहा में मसाला दिन रात भरे रहत है, तब का होत है? हमार साड़ी निहरी है ई, आपन मुँहा नाहीं देखिए, हमेशा मसाला भरे रहत है। आ उ कुल जितना साड़ी अलमारी में बाटे, उ कुल पुरान बाटे। आ कुल साड़ी हमरे जितनी पड़ोसिन बाटिन, सब जनी देख भए बाटिन, समझे? तो हमें दो चार ठो साड़ी अच्छी नई चाही। अच्छा ठीक बा महारानी, चला चला, पारा गरम न करा, चला दो चार ठो ले लो, चला हमहू चलत हई संघरिया, ना तो दो चार ठो के बदले तू 8-10 ठो न ले लिहो। हाँ ठीक बा, चला चला, अब है ना बा। हे कलुआ के बप्पा, ई केतना सुंदर दुकान बा हो। बुझान पड़ता फिल्मवा में कुल हीरोइनवे जो पहिने ली, उ कुल कपड़वा यहाँ मिल जाई। ई देख लो, अब तू हीरोइन बनबू, कहो। काहे, हम कोनो हीरोइन से कम है का? हमें हीरोइन से कम ना समझो कलुआ के बप्पा। हीरोइनिया कुल जात ही ब्यूटी पार्लर, और वहाँ से पोत पोत निकरत ही। अब्बा जो पानी बरस जा, तो कुल हीरोइनपन उनके निकर जाई, उनके सभे के। आ हम जौन मेर के अपन शरीर के ध्यान रखत ही, तो बुकवा लगा के, तो आटा के भूसी लगा के, और अपने बारे में माटी से बार मीज के, तो ई कुल परमानेंट रहत है। कलुआ के बप्पा, तू नाहीं जनबा ई कुल। हीरोइनिया खाली ऐसे ही बनेलिन हीरोइन, हम हैं असली हीरोइन। अच्छा चलो चलो, जौन काम से आई हो वो काम करो, हीरोइन बादी में बनाओ। हाँ, इहो जान लो, एक साड़ी से ज्यादा नाहीं लेवे के है। आ जो तो तू एक से दो साड़ी किहू तो हम दुकान से निकल के बाहर चल जाब, तब पैसा वैसा तू भरो अपन। आ हमार बेइज्जती ना कराओ वहाँ कि इहो ले ली, वो ले ली, वो ले ली और हम न ले पाई, समझ गई? अच्छा अच्छा, चलो, सब समझे था हम। साल भर में एक ठो साड़ी लेवे के पड़त है तो बुझान पड़त है इनका प्राण निकल जाई, हाँ नहीं के। अरे, वहाँ पे कौन दो लोग खड़े हैं तब से? क्या आपस में बात किए जा रहे हैं? दुकान के अंदर आ ही नहीं रहे हैं। Hello sir, welcome, welcome to our shop. का कहिस है कलुआ के बप्पा? ई मनई का कहिस है? तू ही बैल कहिस है? तू ही बैल कहिस है ई? एकरे दुकानी में हम नहीं आ। चलो, चलो यहाँ से, कहीं कोनो और दुकाने चले जा। चलो। अरे नाहीं, नाहीं, बैल नाहीं कहिस है। अंग्रेजी में स्वागत के वेलकम कहल जात है, तो उहे welcome, welcome बोलिस है। चलो अंदर, चलो। बैठिए सर, बैठिए आंटी, क्या दिखाऊं आपको? हे दहिजरा के पूत, आंटी कहत है हमें, आंटी। नहीं लेबे के दुकान से कुछ, नहीं लेबे। क्या हुआ आंटी, क्या बोली हैं? मैं कुछ समझ नहीं पाया, क्या दिखाऊं? फिर से बोलिए। अख ढेढ़रा नहीं तो तोर अखिया निकाल के गोटी खेलब गोटी। जो तो फिर से आंटी बोल ले। नाको आई एकरे दुकानी में, कुल ओर से हमें के कुल तरेरत हन। के है आंटी, के है आंटी? भाई साहब, आप लोग कुछ बोल नहीं रहे हैं, क्या दिखाऊं? आँख ढेढ़ना नहीं त, अब का देखइबा? अखिया तो देखइते ही रे। अखिया तो तोर ऐसा बिलगात बा जैसे चोर डाकू का। जाए दा, बाहरे से इतना सुंदर दुकान, अंदर घुस के कुल दिमाग खराब हो गइल। अब का लें, का ना लें, मन तो यह करता कि अब उल्टे पाँव लौट चली। अरे कुछ लिहो उहो करबो कि बुत्त बन के दुकनिया निहारबो खाली? कौन साड़ी लेवे क है तुहें, बोलो। पहले तो आप लोग कृपया करके बैठ जाइए, प्लीज सिट डाउन आंटी। फिर आंटी बोलिस दहिजरा का पूत, रुक ई आंटी तोर बजावत ही घंटी अब। नालायक कान कहाँ के, तुहे हम आंटी देखात हई, तब बस देखत हई आंटी, आंटी, आंटी कह के दिमाग खराब किए बा। सॉरी दीदी जी, सॉरी, सॉरी। साड़ी? अब तो साड़ी हम तो लिया से लेब नहीं एको ठू। हम तो लेब नहीं है एक ठू एक साड़ी और अपने टोला पड़ोस मोहल्ले कुल और कही आए कि वो दुकान वाले से साड़ी कहियो न लिहो। बहन जी, गलती से निकल गया। आइंदा ई गलती करो ना, ना तो कनवा उखाड़ लेब। और ई जो दू ठू के ढेढ़ना निकाले है ना, उहो निकाल लेब। आ जबनिया तहार राखी लगा के खींच लेब, जो तू आंटी बोल दियो तू। अरे शांत हो जाओ श्रीमती जी, शांत हो जाओ, गुस्सा छोड़ दो। आंटी बोलो, दीदी बोलो, बहना बोलो, उससे क्या फर्क पड़ता है? शुरू हो गए तू, तू से क्या पूछिस है? कुछ पूछिस है क्या तू से? शांत होके और अपने मुंह में गुटखा पान मसाला जन भरे हो ना, ओके मुंह बंद करके सी के किनारे खड़े हो जाओ, हम निपट लेबे यहाँ। अरे बाप रे बाप, आज किसका मुंह देखा था मैं? इतना जोर का चाटा लगा है कि अभी तक गाल झन्न हो गया है मेरा। का बोले है? चाटा जोर के लगे बा, कनवा तोर पकड़ के उखाड़ लेब हम। ऐसे तू गाहक के बुलाइबो? अबे हम पिछले साल 20 साल के रहन है, और तू हमें आंटी कहत हो। क्या जोक है, शांत रहो, शांत रहो, नहीं तो मेरे ऊपर भी बरस पड़ेगी। आंटी होगी तेरी माँ, तेरा बाप, तेरा खानदान? मैं नहीं हूँ आंटी, क्या समझते हो? मैं और तुम करके बात करने से ही होता है क्या? मैं करके नहीं बोलती हूँ तो तुम मुझे गंवार समझ रहे हो, इसलिए मुझे आंटी आंटी बोलोगे? अरे श्रीमती जी, छोड़ो, रह दो, थोड़ा रहम कर दो बच्चे पे। एका का पता रहा तू 20 साल के हयू। ठीक बा, ठीक बा, छोड़ देती। चला अब हमरे लड़का के कपड़ा दिखावा। अच्छा दीदी, आप लोग बैठा तो दिखाई देई कपड़ा। दीदी, आप खातिन दिखाई साड़ी? नहीं, नहीं, हमरे लइका खातिर दिखावा। यस दिखाओ कि हमार बेटवा खुश हो जाए। अच्छा, अच्छा, 2-3 साल का है? अरे नाई बेवकूफ, 18 साल के बा हमार लड़का, 18 साल के लड़कन के दिखावा। हे भगवान, कैसन कैसन मेहरारू आइ जात हिन। 18 साल का बेटवा बा, आपन उमर बतावत ही 20 साल। देखो दखनाई, ई बात तो गलत बा। तू अपने खातिर साड़ी लेवे आई हो तो बेटवा खातिर काहे कपड़ा लेवे लगी? आपन कपड़ा लेओ। अच्छा रहे दो भैया, हमें एक ठो साड़ी वाड़ी दिखावा। एन तो ऐसा बोला लागत ही। ई देखो बहिन जी, ई कपड़ा बहुत बढ़िया बाटे, आजकल चल गई बाटे। अरे नहीं नहीं भैया, ई कुल कपड़ा नहीं, अरे तनी चमक धमक दिखावा। ई कुल तो हमरे बाटे। ई सिल्कवा वाली सड़िया गन्हा गवा बा। जो तो केहू घरे से घूमे हो टहरे चल जा, त ओकर बर्तनवा माजे वाली भी पहिने रहत ही, आ तेहू पहिने रहत है। आ बाहरे निकर जा, त कुल झड़ुआ उड़ुआ जो लगावत ही सुपरनिये, सफाई कर्मिये, ओन्हनो के इहे सड़िया लपेटे रहत ही। त ई कुल साड़ी ना देखाओ हमें भैया, हमें ई कुल साड़ी ना चाही। अच्छा ठीक बा, दूसर देखावत हई। ई कपड़ा देखो दीदी, एकदम लाल कलर के बा, मस्त लागी तोहरे ऊपर। हाँ, हाँ, ई कपड़ा बढ़िया देखावत हूँ, बहुत बढ़िया साड़ी लागत बा। केतना के बा? दीदी, एकर दाम है 5000। अच्छा ठीक बा, पैक कर दा। रे पगलेट औरत, तोहार दिमाग उमाग तो नाई खराब बा? 5000 के एक ठो साड़ी लेत हई। जेबी में बा 1000 रुपया, 5000 के साड़ी लेत हई। हमरे पैसा वैसा नाई बा। तोहरे कबो पैसा रहत है? जब दुकानी पे पहुँचे, हमरे पैसवा नाई बा। यह गाना शुरू हो जात है इनका। जब दुकानी पे पहुँच जा कुछ लेवे के, तो इनका यह गाना चालू रहत है, पैसा नाई बा, हमरे पैसा नाई बा। कहो, 1 घंटा से जौन सामानवा कुल लेवत रहू, तो हमें पैसा ना लगा है? फ्री फंड का कुल सामानवा है? हमरे लोग ना लेबे पैसा, हम ना लेबे इतना महंगा साड़ी। ठीक बा, ले ले साड़ी तू, जाती घरे, आज रोटी तुहे बना के खियाई था। अरे भैया, हमार मेहरारू इतना झंझट करके कुछ लेबो नहीं किस, और कहियो फिर आइब तो कुछ लेके जरूर जाब। तुहे थप्पड़ो लग गइल, एके खातिर बहुत बहुत सॉरी है। अरे ऊ तनी ऐसे ही दिमाग के है, यही से। हे भगवान, आज कौने कस्टमर से पाला पड़ गइस, इतना कपड़ो उतने वाली से को कपड़ो नहीं लिहिस और झपड़ो दे के चली गई।